यहाँ का करते है बहिरा? अरे बाबू, नहीं कहेन जा गड़हा में बोरी यहाँ लइके आओ भरने से। बहिरे यहाँ का एकदम चूतिए लगत आ का लंठ है, मड़हम कहे होइहैं। हमका कहेन जा गड़हा में बोरी यहाँ लइके आवा, वो हेरत है। मड़हम बा, गड़हम नाहीं है। कहाँ? मड़हा में। अरे काहे चिल्लात है इतना, हम बहिर ही का जो चिल्लात है इतना तेज से? बहिर हइया, तबे सुनात हो तब। कहाँ बाटे बोरिया? मड़हिया में। चल अब। मड़हा में बोरी, हमका कहेन गड़हा में। ए बचावा, ए भैया बचा ला, बचा ला, बचा ला, गिर जाबे। ई बहिरे सारे उल्टा सीधा काम करत, चला देखी का करता है। अरे पहले उतारा बताई बहुत तेज। अरे गोड़, हाँ रुक जा। अरे बस, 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 उतर जाओ। ये उल्टा सीधा काम करत है। चल घरे। हियाँ कैसे लटका है भाई पेड़वा में? का बताई भैया, अरे आम तोड़े। ये आम के सीजन आटे? पता ना, अब हमें एको अमुए ना देखा हमका। धान सीजन चलती है। वहीं सरक गए हम, यहीं माइक लटक गए, नहीं तो मैं गिर गए नीचे। अब बाबू काम के धान निरावत है, चुम्मार की जा पानी दे, दूध गोझिया रखी है। अरे भाग के जा, जल्दी दे के आवा। ए भैया, अरे को काम न करे का, हमका परेशान कर दी ना। अब बतावा, बाबू कब से घास खाए लागे, घास खाए कहेन जा बोझिया ले ले, ओकरे बाद बोझ जाए पहुँचाए के आवा, पानी दे के आवा खेते में। पूरी दुनिया घरे लेके आवत है बोझ खेते से, और कहीं ना जाए के घरे से खेते में पहुँचवाता। बाबू! आवा। आवा, यहाँ पानी लेके आए ही। का लेके आया? पानी पिए बिना। पानी? हाँ भैया, कहेन बोझिया ले जाओ पानी। ले बाबू, पानी पी ले। तो खाए वाला? खाए वाला का भैया, कहेन ये बोझिया ले जा और बाबू के दे दे, और ओकरे बाद पानी ले जाया। ये का खाबे? ये हमका कहेन, भैया से फोन लगाई, पूछ ले का कह रहे हैं। फोन लगाओ तो। पानी रख दिला नीचे। हेलो। हेलो बाबू। अरे पानी मंगाए रहे, का लेके आया है भैया? का लेके आया भैया? भैया पानी लाया है, बोझिए का लाया है? ओका तो बोझिया कह रहे लग जाए दे। ए, बोझिया उल्टा सीधा काम करे है का? फिर उल्टा सीधा काम करे है भैया। हाँ, वही तो घरे बताए। का लेके आया? जौन कह रहे हैं, उहे तो लेके आए ही। हम गोझिया कह रहे हैं, तो बोझिए। बोझिए तो लेके आए ही। का लेके आए हैं? ये तो कह रहे हैं लेके आए बोझिया। ए, बोझिया कह रहे हैं। घास निकाल ले, जा, बोरिया रखी है, लेके आवे, कल लेके जा। कहाँ बा बोरिया? मड़हा मा। ए बबुआ, अरे हमरे पगलाई गया है एकदम से। अब बताओ, गड़हा में कतौ बोरी मिले? गड़हा में कहे यहाँ जाए बोरी हेर के लेके आओ, सब हमका लंड समझत हैं एकदम। इतना इंटेलिजेंट है, लेकिन हमका सब लंड समझत हैं। अब बताओ, गड़हा में कहाँ से हम बोरी हेरी? यहाँ का करते है भैया? अरे बाबू, नहीं कहेन जा गड़हा में बोरी यहाँ लेके आओ भरने से। बहिरे यहाँ का एकदम चूतिए लगत आ का लंठ है, मड़हम कहे होइहैं। हमका कहेन जा गड़हा में बोरी यहाँ लेके आवा, वो हेरत है। मड़हम बा, गड़हम नाहीं है। कहाँ? मड़हा में। अरे काहे चिल्लात है इतना, हम बहिर ही का जो चिल्लात है इतना तेज से? बहिर हइया, तबे सुनात हो तब। कहाँ बाटे बोरिया? मड़हिया में। चल अब। मड़हा में बोरी, हमका कहेन गड़हा में। सही सारे हियाँ का करता है? क्या पहले सारे शादी ब्याह करे समय होइ गया है, चार दिन बचा है, सारे सुधर गया। सुधरत ही का करत ही, हमका तोका लंड देखात ही। गाँव वाले नौटंकी देखिए, नौटंकी जा कह आओ उनके। अब तुहू से एक से एक निपोरा लग गा, अब ओका का करब लाई के हम? नौटंकी जा लेके आवा। लेके आवा। अब बतावा ले टंकी का करिए भैया मेरे, कहे यहाँ जाए टंकी लेके आवा। पूरा गाँव हेरे नौटंकी कह रहे हैं, एक टंकी मिली जाए के। अरे के ओका कहे रहे नौटंकी करे के? देखा का करत है, आज अंड बंड काम करे, सारे को का गिरा के मारब आज। भैया। ये क्या हुआ है भैया? तू तो कहा जाए टंकी लेके आ, पहले उतरवाओ। टंकी ना कह रहे, नौटंकी कह रहे। पहले उतरवावा, नौटंकी ना मिली, कहाँ से नौ ठे लेके आई? पूरा गाँव हेर जाए, क्यों खिए नौटंकी ना मिली? पागल, नौटंकी कह रहे, टंकी ना कह रहे। नौ ठी टंकी ना कह रहे, नौटंकी कह रहे, जौन देखा थे बैठ के। पागल। कौन? बहिर। हम नौटंकी कह रहे। पूरा गाँव में हेर जाए, कौनो घरे में ना टंकी मिलत रही, तो एक जने खिए मिली, वो खाली रही, वो लेके आवत ही। तू सुधरबे ना, तो अब बियाह गवन न होए। तोका नौटंकी कह रहे लेके आओ क्या? टंकी ना कह रहे लेके आओ क्या? नौटंकी तो लेके आई टंकी। ई वाले, नाचे वाली नौटंकी। कितना भी भैया बहुत खुश आ, नाचत हा। अरे खुश ना है। तो? तू जो लेकर करे यार, नाचे वाली नौटंकी। टंकी ना है। नौटंकी करे के रहा नाचे वाली? हाँ, पागल नहीं के, मार खोई गया सही, बहिर। एक जाई पहुँचा आई।